कहो अम्मा। का भा दुलहिन? उन्हें 4 दिन होइ गवा आए, खाना वाना ना बनाई का? घरे काम धंधा ना सीखी, रंगाई का आई हैं त? आए त करवावा ना, का हम हरकत है क्या? अरे हबा, हम कराएब त कहीं जेठान होइ गएन, हमके बोलत तहिन है। अब तू बुढ़ापा है, उनकर सास है, उन्हें से कहा कराए? ठीक बा, हम ही कहि देत है ना, तू सबे कहबू त। हाँ, तब का ना, उनकर कुछ आवत ना है, करही तब न सीखी। तब का, गाँव में आई हैं, एक तो एक साल बाद आइन हैं। सहूर गुण न सीखी ही त कैसे यहाँ बीते उनकर? अब पता न कैसे इनका सब एक मन पड़ गया, वही बियाह कइले हैं। जाए, जब तो जौन भय भय, लेकिन उनका सहूर गुण सिखावा। कह दे कोयर फोयर नावै, गोबर पानी पाथै, घर दुआर बटोरे पोछे, बताओ तू काहे ने छोट हईन, अब कराई? जिंदगी भर तू से करू, अब जिंदगी भर तोही करबू का? चला ठीक बाटे, अबे तो सोई हैं, जाई उठाई देई। जा जगह भेजा, कह दे अम्मा बोलावत हईन। ठीक बा। आई हैं सोवई। एक तो गदही अस बाटिन, हाथी अस लई आई बेटवा हमार पगलान रहा है। वही हाल बा कि हाथी के आगे लवांगे घोटी बांध देहन। का निकाल देख के पसंद कइले है से। तू सबही हऊ बड़ी, जनाथिन वही बड़ी हईन। हाँ, देश के तब का ने अम्मा, मोट कहाइन है। देश के माई। ऐसा लागत है कि शहर कहाइन है। अब ऐसे ओलरे ओलरे खाई त और मोटाई जाई। भियन के लड़किया के देला ना होए त का करब? हम सबे का जानी, वहाँ हम सबे बोलत तो तोहू के नेवर लागे। अरे नाही दुलहिन, हमें नेवर ना लागे, काम करवावा करा खूब खींच के, और तू दुनू जनी आराम करा करा बैठ के। हम सबे का करवाई, तू हऊ तू करवावा। हे छोटका, छोटका, हे छोटका। क्या हुआ? तुम लोग दरवाजा पीट रही हो? हे भगवान, दोपहर होइ गया, दरवाजा ना पिटाए। हो गया तो गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग का तोहार तेल लेवे, अम्मा बुलावत हईन, चला पहले जल्दी से। नहीं, पहले जाओ फटाफट कॉफी लेके आओ। कहाँ गया मेरा बाबू? अरे दीदार, शहर ना आए हवे, तोहरे बिन कॉफी लेके आई ही सब। चला पहले खाना वाना का बनवे आवत तोहरे? खाना मैं नहीं बना पाऊंगी, कभी बनाई हूँ, काजी बनाऊंगी। वहाँ मेरी मेड लोग बनाती थी। एक काम करो, जाओ कॉफी लेके आओ और क्रोसेंट लेके आओ। नहीं तो एक काम करो, यहाँ तो वो सब मिलेगा नहीं। एक काम करो, तुम ना बटर टोस्ट कर दो, अच्छा से कॉफी के साथ मैं खा लूंगी। अम्मा वाला ही बैठी है ना, आवा चला, चला वहीं देही तोहे बढ़िया से ही कुल, आवा। हे भगवान, गांव में तो आके मैं फंसी गई हूँ, फालतू ही यहाँ पे आ गई ये लोग के लिए। आई गई। क्या हुआ? ला बहिनी, का कला बदले हऊ? बहरुपियन की नहीं है। क्या हुआ? क्या हुआ, क्या हुआ करई आई हैं? ई का पहने है रे? Oh my God, why you all are crying? Seriously, I'm getting bored. मनई के नहीं जाऊ, साड़ी पहन लो, कला देखाऊ। साड़ी वाड़ी मैं नहीं पहनूंगी, मेरा बाबू गिफ्ट दिया इतना प्यार से तो वही पहनूंगी कि। जाऊ वहीं बम्बई अम्बई में पहनू बहिनी, और चूड़ी उड़ी पहन ला। ई का कला बदले है, मरे बेटा ना जीते मान्य है का रे? चूड़ी नहीं पहनी तो बेटा तुम्हारा मर गया क्या? ई कैसे पहने बा? ई कैसे, दो पहन लेती हूँ, जिंदा हो जाएगी। अरे, त हमार का नोचत हू, तू ना लियाई हऊ का? जाओ फट से चाय लेके आओ, कॉफी लेके आओ। अच्छा, जा साड़ी पहन ला, गहना गुरिया पहने, काने निकुरा के गटाई के मंगलसूत्र, चूड़ी पहने हाथ भर भर। मेहरारू के जात की हऊ तो है त काऊ कहाई। ओ my God, यहाँ के लोग कितने स्टूपिड होते हैं। मॉम, तुम भी एकदम नॉनसेंस ही हो क्या? ये हम सब ना पहने हैं। रात में इंसान सोता है, सब जेवर वगैरह निकाल के सोता है कि पहन के सोता है गंवारों की तरह? हाँ, रात के सोयत की निकाले रहू ना, अब जब पहन ल मनई की। मेरे से नहीं हो पाएगा, मैं ऐसे ही रहूंगी। कहाँ गया मेरा बाबू? बाबू! लई ले, शहर वाली आई है, लइके झेला है, जानू भी ना है। जब से आए ना, तब पक गई है इनसे। का झेला बाबा, बेटवा से बताओ, चल ला त दे गाड़ी पे, तब सुधर जाई। ए छोटका, छोटका। क्या हुआ? क्या हुआ दीदी? क्या हुआ? बुलाई क्या? तो काहे ढकेल दू है? अरे आप ही गिर जा रही हैं, इतना दुबली पतली हैं, खाया पिया करिए। तो हम पीढ़वा बैठी रहे, ढकेल के तू बैठ गया हो। अब जानती तो हो ही, वहाँ पे इतना अच्छा चेयर पे बैठते थे। हमार धोतिया छोड़ का दस बैठी, तोरिक नहीं गांड खोल के नाचब ना। ई का पहिन लेहे हऊ? क्या हुआ है? तुम्हारा तो यहाँ खुला है, यहाँ खुला है, मेरा तो सब ढका ही है। क्या दिक्कत है इसमें? देख रही हूँ सब लोग मेरे ड्रेस पे ही उंगली उठा रहे हो। हाँ, कहाँ हैं देवर? उनहू से मिल लें, अम्मा मिल लें। किस लिए वो मिल लेंगे? नहीं मिलही ना, बस तोहरे लगे रही हरदम, तोहे से चिपका रही। चलो वो सब छोड़ो, बताओ किस लिए बुलाई? चला गोबर पाथा जाई। ये क्या होता है? हे भगवान, गोबरौ ना जानतीन का होत है। मैं सब जानती हूँ, कॉलेज जाती थी, मुझे सब आता है। अल्फा बीटा मिला के ही तो बनाते हैं ना। चलो, मैं बना देती हूँ, यूं यूं बनाऊंगी, चलो। हाँ, हाँ, चला। चलो। ए दीदी, भजिया देखो रची। चलो। आओ, चलो, उठा दो दीदी। उठा। जानती तो हो ही, थोड़ा मोटी हूँ। चलो। यहाँ पे क्यों आए दीदी हम लोग? रुका, आवत आई, गोबरौ ना उठाई पाएन सबहिन। अच्छा, गई है लैब में, लग रहा है क्या? हम तो पढ़े थे गोबर गैस के बारे में। आओ, आओ, जल्दी आओ दीदी, निकालो, खाते हैं, जल्दी निकालो, खाते हैं। खाबो करतू का तू? खाया जाता है ना ये सब। अच्छा, हम सबे तो नाई जानत रहे, खाउन जात है। क्या है, स्ट्रॉबेरी की लीची? लाओ, लाओ, निकालते हैं झोले में से, दो मुझे। चॉकलेट है, चॉकलेट। तब तो पहले हैप्पी बर्थडे टू। छी, ये क्या है? गोबर। ये क्या है? अरे गोबर हवै दे। ये गोबर क्या होता है? जवन तू कहत हौ हम जानित है, जानित है। अरे नहीं, छी, ये तो बहुत तेज बास मार रहा है। ओ my God. छिरिक ना आवा, छिरिक ना आवा, हमरे ऊपर। बताओ दीदी, ये क्या है? गोबर है बहिनी, अब का बताई देई तो तो ये झोले में क्यों लेके आई? कहाँ से आया ये? गाय के सारी में से। गाय के सारी में से? हाँ, तब। गाय साड़ी पहनती है? कहाँ से आया? ला, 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 साना, साना, जल्दी से। पहले बताओ, ये है क्या, इतना बदबू मार रहा है? गाय गोबर। आओ, तुम्हारा मतलब है गाय का पूप? हाँ, वही। गाय का पॉटी। छी, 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 इसको सान के खाती हो तुम लोग, तभी तो इतनी काली हो। अरे बाप रे बाप। ढेर बोलो तो जी ना, जानू कि नहीं? इतने प्यार से सान रही हो, ऐसे तो खाना भी नहीं सानती हो। इसको खाओगी? चम्मच तो ले लो कम से कम। छी। ऐसे ही बनाइबे का? देखा, ऐसे ही बनाइ के तोड़ तोड़ चूल्हा में लगाइ के दू ठे लकड़ी रख के भक्क से बार देबे आगे, उहे पे खाना चूरे। अब ये कहाँ से आ गया नया चीज? ये सब तो हमारे स्कूल में कभी पढ़ाया नहीं गया। पानी ना रुचि, पानी ना के हम लोआ बनत है, साना जल्दी से। मैंने तो वही साइन थीटा अल्फा बीटा पढ़ा है बस, ये कहाँ से आ गया? आहा। ये कहाँ से आ गया? इही के बना है। अच्छा, इसी को बनाओगी? हाँ। तो कैसे टाइट हो जाएगा ये? झुराए, झुराए पगलचोदा। अच्छा, इसका मतलब क्या होता है दीदी? मतलब मैं अच्छी हूँ? हाँ। वाह, आप भी अच्छी, आप भी पगलचोदा, आपकी मम्मी पगलचोदा, और जो बड़ी वाली है ना, वो भी पगलचोदा। कितना अच्छा है सब लोग ना। हाँ, हाँ, तब का ना, तोहरा मम्मी पापा पगलचोदा। हाँ, सब लोग बहुत क्यूट, स्मार्ट। चलो, अच्छा है। रुक जा, रुक जा। ये मैं नहीं कर पाऊंगी, आप करो ये सब। अरे, ई ना करे के बा, हाई है। हाँ। ला। अब इसको क्या करूं मैं? आलन दा, आलन। ये क्या होता है, आलन पालन? हे भगवान, हाउ भूसिया दे तू ना। बस करो। अरे, आपके मुंह पे चला गया क्या? Sorry, sorry. अच्छा, ये लो, ये लो, हटाओ। ये सब पता नहीं क्या क्या करना पड़ रहा है गाँव में आके मेरे को, बाबा। अच्छा, रहे दा। पानी लगाए, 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 कुल खजुआबो करे। हे देखा ऐसे। हाँ, बताओ। हाँ। दीदी, if you can do it, then I will also do it. I can do it. आप करो, जैसे जैसे आप करोगी वैसे मैं फॉलो करूंगी। फॉलो? हाँ, लेकिन कुछ दो हाथ में लगाने के लिए। का लगाउबू? ग्लव्स। ई अलप्स गलप्स का होत है? एक मिनट आई, तुम लोग तो पागल हो पूरा घरो भरो। का जनी कहाँ चली गई है अब? अम्मा हो! बताओ, बताओ दीदी, क्या करना है बताओ, कैसे करना है सिखाओ। अरे एका कुल नाई लगावे के। नहीं, मैं लगा के ही करूंगी, बताओ। ऐसे ना होए, खड़ी न होए ऊपरी। होएगा, हम करेंगे ना, तुम करके बताओ। ठीक बा, बनाऊ। हाँ। ऐसे कइ लहू। हाँ। ऐसे कइ के ऐसे ऐसे पाथ लहू पहिले। ठीक है, बस इतनी सी बात है। हाँ, ओकरा खड़ी कइ दहू। ठीक है, बस इतनी सी बात कर लूंगी। दो बना के, लड्डू बना के दो आप। बनाई ले, तोहरे त आवत ह कुल। बदबू मार रहा है। बना लूंगी ऐसे ही ना। हाँ, हाँ। हाँ, उसके बाद अवार्ड मिलेगा क्या राष्ट्रपति का, हम लोग को ये बना लेंगे तो? हाँ, हाँ, मिले, मिले। ठीक है, अब इसको पट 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 करना है। हाँ। रुक जाओ, रुक जाओ, हो जाएगा। बस कर, होइ गया। होइ गया। अब इसको उठाओ दीदी। उठावा? उठा दो आप ना। अरे तू बनाए हो, तू उठावा। दीदी, आप उठा दो। नहीं, तू उठावा। देखा, हम बनाए रहे तो हम उठाए रहे ने। दीदी, अब आप उठा दो। तू उठावा, तू। छी, कितना बदबू दे रहा है मेरा हाथ। अरे अच्छा बना भाई, उठावा। मम्मी जी, यही सब करना पड़ रहा है। बेबी, बेबी, इधर आओ। हे छोटका, हे, उठावा यार एका। बेबी। हाँ बेबी, क्या हुआ? देख रहा हूँ, ये लोग गाय का पूप उठवा रही है मेरे से, पॉटी। अरे का भौजी, हमार मेहररुआ तनी सहरी है, एकर लाज रखे हो तू। देख रहे हो बेबी, कितना स्मेल कर रहा है। रहाई दे, उल्टी होइ जाए हमरे। आपको उल्टी हो जाएगा और मुझे कितना गंदा स्मेल कर रहा है। ये लोग गाय का पॉटी हाथ में उठा ली हैं। जाए भाभी, एका तुहिन कइ लेवा करा, जानत हू अभी सहरी है ना। तो का करे सहरी लिया आया है? बोल रही है शुभ होता है, शुभ होता है। इतना शुभ होता है तो खा लो। तो हम माई बहिन खाइ ले, तू खाइ ले, ढेर बोलो तो जी। देखो कैसे बोल रही है। जा, जा भौजी, हमरे वजह छोड़ दे का। हमरे वजह छोड़ दे। बेबी, इसीलिए मैं गाँव में नहीं आती हूँ। अच्छा, पहले तुम चलो वहाँ, रहने दो, जाने दो, यहाँ मत करो कुछ। हाँ, हम नहीं कर पाएंगे, चलो, चलो। भाभी, तुहिन कइ ले का, जा। हाँ, हाँ, कुल तो हम ऐसे बेकार से खाओ कोई देता ही न। भाभी, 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 भाभी करत है। अम्मा हो, हे अम्मा, करनी कहाँ है? उन्हीं पुर गई तब से एक। का रे पाथे सिखउ? हाँ, देखा झुराउन गवा। तो पाथे सिखाए होतू तो कपर कपर करत हो, जे करवइया रहे ना, उहो तोहरे संगे ना करे। आलन मांगे, आलन हमरे मुँहे फूल फेंक दीन, गई ना अलग से गलब से सोच के पन्नी उठा लियाइन, पहिन लीन, छपर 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 पाथै लागिन, बताए तबउ ऐसे उठा जात है तबउ। एक एक लोवा तोहे चाहत रहा कि सान सान ओका देई, ओका गोल गोल बनवाई, पहिले सिखवा लोवा बनवाई, तब पाथे भियान सिखऊ। हाँ तो बतावत नाहीं रहे का? कथन के बतावे, के बतावे, जब बताए जाए तो छपर छपर अपना पाथे लागिन एक्कै हाथे से। चला ठीक बा, इतना चिल्ला जिन, एक्कै दिन में ना सीख ले। ओका धीरे धीरे सिखउबू तब सीखे, जानो? एक्कै दिन में कुछ सहरई हवे सीख ले का, उ का जाने गोबर फोबर का होत है। साने लागत कहतन खाबू, एका खाबू, खा ले जा। जाए दे दुलहिन, गलती करत है, लड़के समझ के माफ कर दे। अरे हम देवर कहतन राहे दे भाभी, राहे दे, हमरे वजह छोड़ दे। सही तो कहत रहन है, एक तू सबे कइ लेवा करा, ओसे खाना बनवावा भला, दुआर आंगन बटरवावा करा, लादी उदी पोछवावा करा, ई कुल करा करा, जला जाए दे, थक गई होवा जिन पोछे, हाँ लल्ला बनवा, हाथ धोवा। हाथ धोवा, जाओ नहीं पोछवावा, हम एका उठा कइ लेता ही, पाथ लेता ही। अब तो पाथ है तब तो बर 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 लगाए है वो। तो जैसा कमवा करत है ले। ले पानी नहीं देते पत तू ने। गिल कइ देता उ है। ले, साना। का अम्मा पतोह का उतई मन तो हऊ भुलाई जाऊ का, का गिल कइ ना आवत हो? अरे तो इतने में चले, बथाई जाए। जल्दी जल्दी पाथ के आऊ, भूख तो हूँ बैठी हूँ यहीं। ए बेटवा, हियाँ आवा। का भा मम्मी? कहत अही गउँवा देसवा थुकावत है। काहे? आई उ मैक्सी पहिन पहिन टहरत है, सबका कहत हन हमई। ओका कहि दे, समझाइ दे, साड़ी वाड़ी पहिने करइ। अब जानत तहु मम्मी, सहरी है, हमेशा सहरवा में ओइसने पहिने बनाऊ। हाँ, तो सहरवा में जब पहिनत रही, पहिनत रही, यहाँ जब ले रहे, तब ले इज्जतिया तोपे रहा। वहीं जा, चाहे चड्डी गंजी पहिनाया, चाहे मैक्सप घुमाया। चल ठीक बा मम्मी, रुक बुलावत है। ए बाबू, सुनो जरा। मम्मी तनिक एका मैनेज करा करत हैं। बेबी, क्या है? ये कह रहे हैं, ये गांव है बेबी, वो मुंबई शहर नहीं है। हाँ, तो वो तो मुझे भी पता है। तब बताओ, यहाँ से चलो। यहाँ ना तो जोमेटो चले, ना तो ब्लिंकिट चले। अभी मैं ऑर्डर कर रही थी, कुछ आ ही नहीं रहा है यहाँ पे। अरे वो सब छोड़ो, ये कैसा ड्रेस बताओ पहनी हो? यहाँ लोग आरी बगल के देखते हैं तो बुराई करते हैं ना। बेबी, क्या हुआ? ये तो कितना अच्छा ढका हुआ है। भाभी लोग को देखो, यहाँ खुला है, वहाँ खुला है। नहीं, यहाँ पे साड़ी का रिवाज है, ये गांव है, तुम साड़ी वाड़ी पहना करो। साड़ी पहन के मैं चल नहीं पाऊंगी बेबी, गिर उर जाऊंगी तब। बाबू, मेरे लिए कम से कम तुम्हें एक हफ्ता यहाँ रहना है, इसके बाद तो हम लोग मुंबई चल देंगे। हाँ, ठीक है, चलो, तुम इतना कह रहे हो तो पहन लेती हूँ। हाँ, अच्छे से रहो। हाँ, तो लेकिन साड़ी ही पहनूंगी और कुछ नहीं पहनूंगी। साड़ी और चूड़ी और ज्वेलरी वगैरह, थोड़ा सा अच्छे से दुल्हन की तरह रहा करो ना। वहाँ चल के चाहे जैसे रहो, वहाँ तो मैं ही रहता हूँ, यहाँ मम्मी लोग को भी बुरा लगता है। हाँ, सब लोग को दिक्कत ही है, देख रही हूँ, तुमको भी मेरे से बहुत दिक्कत हो रहा है। जब से आई हूँ तुम्हारा नाटक चालू हो गया, भाभी जो कहेंगी वो कर लो, मम्मी जो कहेगी वो कर लो। क्या कह के लेके आए थे? अरे। साड़ी ही पहनना है ना, खुश हो जाओगे, पहन लेती हूँ। हाँ, पहन लो। देखत है मम्मी, देखत है कैसे हमेशा जब देखा तब बिगड़ी रहत है। देखा तू, हम का देखब, जौन लिए आई है, ये देख के तो पसंद करे रहा, जौने अट्टी कट्टी पहिने, मैक्सी पहिने, टी शर्ट पहिने घूमे। चल, ठीक बा, हम जाते ही एका समझाई देते ही। हाँ। जाते ही अभी पहिने अच्छे से रहे। ए, अब जानत है बम्बई में वैसा नहीं रहत नहीं। चल ठीक बा। फूके ले जमाना भवा तोहर सबे के, आग लग जाई। ए बबलू, इधर आओ। इसके वजह से पता नहीं क्या क्या करना पड़ रहा है। अरे, क्या हुआ बाबू? लो, पहन ली, अब खुश हो गए? अरे, एकदम मस्त लग रही हो साड़ी में। हाँ, जब देखो तब तुम भी कह रहे थे साड़ी पहनो, साड़ी पहनो। तुम्हारी दोनों भाभी, तुम्हारी मम्मी, पता नहीं ऐसा क्या रखा है साड़ी में। लो, पहन ली साड़ी, अब खुश है ना? हम खुश हैं, मम्मी भी तुम्हें देखेंगी साड़ी में ना तो एकदम खुश हो जाएंगी। हाँ, तो मतलब तुम ही लोग की खुशी का ख्याल रखूं, कोई मेरे खुशी का नहीं ख्याल रख रहा है। यहाँ चुभ रहा है, यहाँ चुभ रहा है, इतना ज्वेलरी लाद ली हूँ। अरे, तो कुछ दिन की बात है ना बाबू, वहाँ चल के पे देखो बेबी, कितना मैं शॉर्ट पहनती थी, इतना इतना पहनती थी, स्लीवलेस पहनती थी। यहाँ तो जो अंदर पहनते वहाँ मैं बाहर पहन के घूमती थी, यहाँ पे पूरा ढक दिया हो मुझे। वो ठीक है, मेरे लिए पहन लो और थोड़ा सा ये पल्लू भी ले लो तो मम्मी को और अच्छा लगेगा। क्या बोले, मतलब जितना ही सुनती जा रही हूँ उतना तुम तोपते जा रहे हो मुझको। अरे नहीं बाबू। नहीं बाबू, नहीं बाबू, तुमसे तो शादी करके मेरा जिंदगी एकदम नरक हो गया। फालतू में ही तुमसे शादी कर ली, प्रॉपर्टी देख के तुम्हारा शादी कर ली, नहीं तो खाक तुमसे शादी करती। मुंह है तुम्हारा? ठीक है, अब जैसे हैं वैसे एडजस्ट करो। हाँ, एडजस्ट करो। कहीं भी जाती हूँ, बेइज्जती तो होता है। सब बोलते हैं, "अरे क्या देखी यार, कम ऑन ड्यूड।" अब हम बोलते हैं, "छोड़ो ड्यूड, जाने दो, हो गया।" लेकिन मेरा तो जो है बड़ाई हो रहा है जगह जगह। हाँ, तो तुम्हारा हो रहा है ना, मेरा तो इंसल्ट ही हो रहा है हर जगह। चलो ठीक है। अच्छा, तुम्हारे लिए आज हम पाव भाजी लेकर आएंगे। हाँ, अपने गांड में डालो पाव भाजी, हमको नहीं चाहिए। अच्छा, क्या साड़ी पहना दिए हो, कितना खराब लग रहा है। मस्त लग रही हो एकदम। अभी तुम्हारी मम्मी बोल देंगी, "पल्लू ले लो।" हाँ, तो ले लेना ना। हाँ, मैं नहीं पल्लू वल्लू ले पाऊंगी, पहन ली वही बहुत है। अरे बाबा, एक हफ्ते की बात है, चल के वहाँ चाहे जैसे रहना। नहीं, देख रहे हो, जब से आई हूँ, कोई बोल रहा है चूल्हा फूको, कोई बोल रहा है गाय का गोबर उठाओ, पता नहीं क्या। वो लोग गोबर भी खाती नहीं है, गोबर पे ही पकाती हैं। तुम्हारे यहाँ गजब होता है, बताओ। अरे, उसे गोबर नहीं, वो कंडी हो जाती है, उपली जिसको बोलते हैं। कंडी हो जाती है। अरे ठीक है, कुछ दिन ऐसे रह लो, इसके बाद वहाँ घंटा रह लूं, गाय का पूप निकल जाता है, उसको सुखवा के वो लोग उसी से खाना बनाते हैं। छी छी, डिस्गस्टिंग, ओ my God. हाँ, तो गैस पे तुम बनाओ ना, तुम नहीं बनाती उस पे तो। मैं क्यों बनाऊं? खाना बनाने आई हूँ? तब तो तुम बोले, "बेबी चलो 4-5 दिन के लिए गाँव में, मम्मी उम्मी भी देख लें कि मैं जिससे शादी की हूँ अच्छी है।" कितना अच्छी बनूं, नाइटी पहनती थी, कितना कंफर्टेबल रहता था। मैक्सी ऐसे उठा लो, पॉटी चले जाओ। इसमें कैसे मैं पॉटी करूंगी बेबी? ठीक है यार, एडजस्ट कर लो बाबा, मेरे लिए। तुम मेरे साथ चलना, पकड़ के रखना तब साड़ी वाड़ी। चलो ठीक है। नहीं तो मैं पूरा खोल के चली जाऊंगी। नहीं, मम्मी से बोल देंगे, वो तुम्हारा खुद ही ध्यान रखेंगी अच्छे से। हाँ ठीक है, तुम्हारी मम्मी क्या खाक ध्यान रखेगी। चलो जल्दी से पिज्जा उज्जा ऑर्डर करके लेके आओ। ठीक है, मैं लेके आ रहा हूँ पिज्जा तुम्हारे लिए, और कुछ ले आना है बता दो। नहीं नहीं, पिज्जा लाओ, खाएंगे, कितना दिन हो गया। हाँ ठीक है, लेके एक तो साला यहाँ पे ना तो स्विगी चले ना तो जोमेटो, वहाँ पे 10 मिनट में ब्लिंकिट कर लेती थी, सब कुछ आ जाता था। मंगता से शादी कर ली भिखारी से। का रे, तोका के कहेस खाए के बनवाए के? तोका कहे है ना दुल्हनिया से बनवाओ? अरे, तोहार दुल्हनिया जब निकले घरे में से तब न, पता नहीं आज का करत ही उन भीतर आए। जे भेज तई, रहत बनवाए के। अरे, आए जा भूखे माँ। आज तो गईन, अरे बाप रे बाप, आज देखा निक लागो है। हाँ, अब तुम लोग के कलेजे को ठंडक पड़ गया ना, खुश हो गई ना। अरे दुल्हन रच के ऐसे करे रहा। हाँ, रहने दो ना, ऐसे कर लेती हूँ। हाँ, भले लगत है। पूरा मेरा बाल गंजा हो जा रहा है पल्लू लेते लेते। अरे मो जिन तोपा, गिर जाबू, ऐसे रहा दे। ऐसे रहा दे। रोज एक सिम एक सिम टहरत रहू, कैसन लागत रहा सब। मैं पल्लू वल्लू नहीं ले पाऊंगी, कितना चुभ रहा है, इतना चूड़ी पहना दी है, ये पहन लो वो पहन लो, इतना ये नहीं पहनूंगी तो मेरा भतार मर जाएगा क्या? कैसे बोलत हो? नहीं देखती हूँ, गाँव में बोलेंगे चूड़ी पहन लो, हार पहन लो, दुनिया को दिखाने के लिए लाद लो, इतनी गर्मी है, ऊपर से आप लोग साड़ी पहना दी, इतना ज्वेलरी पहना दी। अब बतावा, कितनी नीक लागत आहू, बढ़िया शीशम देखा जाए के। हाँ, खाक अच्छी लग रही हूँ। हाँ। नाइटी में कितना कंफर्टेबल रहता है। ना इतना चूड़ी, न तरकी, न गटई में, न काने नुकुरा में, और वही एक सी मैक्सी नान नान टी शर्ट पहन के हाँ, तो घूमत रहो। तुम्हारा बेटा गोरा हो जाएगा क्या? पहन ली हूँ सब कुछ तो। गोर ना हो जाई, हमरे गाँव के रीत है। मतलब मेरे लिए ही रूल है ना, सब कुछ मैं रूल फॉलो करूँ। अरे त हमहू सबे पहिनी थे, छोटका तो हौ। उ नाहीं पहिने बा। आप लोग गंवार हो, पहनो, हमसे नहीं हो पाएगा। या देखा, इतना चूड़ी पहिने बा। यूनिवर्सिटी से पढ़ के आई हूँ। देखा, तुम ही इतना मोटा मोटा पहिने बा। मोटा मोटा। अच्छा, ई बतावा, चूल्हा पे खाना बनउबू कि जाबू गोबर पथबू? और नहीं दुआर बटोरने आवा। चला काम करा, सुटुर सुटुर मुँह चलाओ जिन। गोबर मतलब जो उस दिन आई थी, वो गाय भैंस का पूप जो था। ऐसे ऐसे पाथा। गाय भैंस का पोटी हाथ से छूऊँ मैं? हाँ, चला पाथा सिखाउब हम, सीख ले। और चूल्हा में लगावे के ना है ना, खाली लकड़ी लगाए लगाए बनत है। मतलब इतना मेरा दिन खराब हो गया है, चलूँ गाय भैंस की पोटी हाथ से छूऊँ मैं? दिन खराब ना है दुलहिन, यहाँ के काम है, काम करे चाहे आपन। जरा सिखाओ एका। बड़ी दीदी, वो ग्लव्स लेके आओ जो हाथ में लगाते हैं, तभी मैं छू पाऊंगी, नहीं तो मेरे से नहीं हो पाएगा। ई ग्लव्स का होत है? जो हाथ में लगाते हैं ग्लव्स। पन्नी बांध ले, जाने नहीं कुल नहीं मिलता। यहाँ नहीं मिलत कुल, बम्बई से लेके आऊ, बड़ी आई हो। बम्बई से लेके आऊं। जब सिखाओ उनका पाथई। आवा चला हमें। उससे तो शादी करके एकदम जिंदगी मेरी झंड हो गई। मैं नहीं पाथ वाथ पाऊंगी। इतना सुन ली वही बहुत है, साड़ी पहन ली वही बहुत है, अब नहीं हो पाएगा मेरे से। हो गई, चले खेतन तो खर उपार आई। जा तब घास छोल लिया। हाँ, चलो उधर चल जाऊंगी। हाँ, चलो। हाँ। घूमने ना खेत में। हाँ, आवा। चलो, मेरा रील बना देना। घास उपारे के पड़े। हाँ, वो कर लूंगी। हाँ, कम से कम पोटी तो नहीं छूना पड़ेगा। हाँ, जा उपारा। हाँ, जा रही हूँ। उपार के आउ, लादी पोछने आउ पूरा। आइन बड़ी शहर का आइन, खाना ना बनइहीं चूल्हा पे, ना गोबर पानी करी, पता नहीं का करी, का सीख के आई हैं इन्हें सब। चलो फटाफट, यहाँ तो मैं चल ही सकती हूँ, गाँव में चलने में क्या हुआ है? अरे, अरे, अरे। अरे, तो बहराई जाता हिन है, अरे बप्पा हो। हो गया ना तुम लोग के मन का? साड़ी पहना दी हो, फंस फंस के गिर जा रही हूँ मैं। अरे तो सड़िया तो हम पहने हैं, हम कैसे नहीं गिरे थे, उठा के चला तनी। तो तुम लोग का तो आदत है ना, मैं चड्डी पहन के घूमती हूँ, वहाँ तुम पहन के घूम लोगी? चड्डी रे मोरे माई, उठा, गाँव को लवंडा देखत है। अबे बहन की लोड़ी, शांति रहना, अभी जान लेना, मार दूंगी मैं। मादर, गुस्सा लग रहा है अभी, ये लोग को गाली दे दूंगी तो बोलेंगी गाली देती हैं, गाली देती हैं। चलो। चला। मैं उठा के चलूंगी। चला, खोल ला इसे। आओ, चलो, ऐसे अरे मोरे माई, केउ आवत गाँव के, जल्दी तोपा मुँह, तोपा, चला, आवा, आवा। रास्ता उसी। भाभी। छोटका। भाभी। अरे नरकटवा में कहाँ लिया गयो? निकला बाहर, निकला, निकला। आओ, हाईवे से आओ। हे भगवान, नरकटवा है, उ हाईवे ना आई है, निकला बाहरे पहिले। आओ, नया रास्ता है। हे भगवान, गड्ढा तो निकला। बापा रे बापा, हम तो पागल हो जाबे रे, घास पुरवा ले जात है कि। अरे, ये पूर्वांचल एक्सप्रेस था क्या? अरे, नरकट हउवे कुल, घास भूस। पहले मेरा मुंह खोलो। इसमें चली गई थी क्या मैं? और का? तो तुम लोग कैसे चलती हो अंधी बन के, मेरा मुंह ढक दी। अरे, तो ऐसे चलित है, तो ऐसे देखत की चलित है। तो मुझे तो बताई नहीं, मेरा तो मुंह यहाँ तक ढक दी, कुछ दिख ही नहीं रहा था। बप्पा रे बप्पा, तोहे समझावे मतलब अभी इसी में मुझे कोई लेके भाग जाता तब? तू खुदे घुस गया हूँ। और किस लिए मेरा मुंह ढकी? अरे, जेठौत आवत रहेन हैं। ये कौन है जेठौत? अरे, अपने पति से जे बड़ा रहत ओके जेठौत बोलत हेन। अच्छा, तो क्या हुआ बड़ा था तो? मुंह तोप जात है। नहीं तो लेके सो जाएगा क्या? हे भगवान, ये रिवाज हउवे, जेठऊ, ससुर, इनके सबके सामने मुंह तोप के रह जात। बंद कर ना, ऐसे, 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 ऐसे आपका गला चाप के मार डालूं। इतना नाटक है इधर का कि क्या बताऊं। ऐसे करो, ऐसे करो, ये करो, साला एकदम पागल हो गई हूँ मैं। जा रही हूँ घर, 1 मिनट नहीं रहूंगी यहाँ पर। अरे तो घास उपारे लिए आई रहे तो हैं, भागा ये से।